गोड़ धरित है जिज्जी। बड़की जिज्जी और ललका जिज्जी, हमहू गोड़ धरित है। खुश रहो ललका दखिनहा, खुश रहो। और बताओ का हाल ही? रही दोनों जनी मजे मा? हाँ जिज्जी, ठीक हन, मजे में हन, एकदम बढ़िया हन। आपन बताओ, अपना कैसे हियो? हम तो ठीक हन बहिनी, आपन आपन बताओ। अब हे दखिनहा, रतिया तोहरे खिया बड़ा बोलते भर होत रहा, का होत रहा? सब बोलत बोलत रहे। हाँ जिज्जी, बड़ा तेज तेज सब बोलत रहे, कुछ तो होता ही रहा। बताओ दखिनहा, का होत रहा हो? हे हमार जिज्जी, हमरे बुढ़ऊ हुए, बड़ा कचाहिन किया है हमार जिज्जी। सही बताइत है, एकदम से जियब दुश्वार किया है जिज्जी, का बताई अब हम। अरे जवन जवन बात वे बोलत है जिज्जी कि मुर्दा उठ के भाग जाए। बताओ, लगता ही नहीं कि दादा वे बुढ़ऊ हुए या हमरे उनके बाप हुए दादा, लगता ही नहीं है, लागत है जैसे पट्टीदार हुए, हमें बोलत है जिज्जी। का बोलत है हो दखिनहा, बतइबो का बोलत है कि खाली मुँहे बनाई लेबू? अरे बताओ का भा, का समस्या रही, हमहू तो जानी। हे हमारे जिज्जी, अरे हमरे मालिक 10,000 रुपया दिहिन रहा उनके खाता महिया, वे निकाल के लाए, खर्च वर्च किहिन, और चार छह दिन बीता तो ऐसे फिर कहिन कि दियो, तो हमार मालिक उठे पूछ लिहिन कि का ना है, अभी दिहन रहा 10,000वा, कहाँ गवा कुलिहन? इहे बतिया खाली पूछत भरेन जिज्जी। अरे उधिराई गे जिज्जी, जवन जवन बात बोले शुरू किहिन कि का बताई जिज्जी। कहो दखिनहा, तब तहार बुढ़उए खाली बोली, बूढ़ा तो हम नहीं बोली? बूढ़ा तोहरो तो बड़ी खेतड़ी बाटी, वो नहीं बोले गई? अरे बूढ़ा का बोले, जब बुढ़ऊ रिसियाने रहे, वही अकेले काफी है दर्जन के बराबर, तब बूढ़ा का बोले गई है? वो तो अपन मजा लेत रही हुई है कि लियो रोज हम बोलत रहन, आज ये उधिरान बाटे, आज तो सबको मस्ती झरबे करी है। हाँ दखिनहा, तो बताओ तब अगवा का भा, जब हिसाबवा मांगिन तो रिसियाने अपन बोली नहीं, का कहत रहे कुल? बहुत बोलत रहे, सुनाई पड़त रहा बहुत, अवजिया क्लियर नहीं होत रहा, लेकिन बहुत बोलत रहे। अब का बताई जिज्जी, अब तब से वह सजवे रिसियान है कल्हिए, और अबहीं तक शांत नाई भे, खाए पिए नाई उठे, और का ना है एकदम लागत है जैसे छठियाई गवाटे। कहत है जाई थे खेत बाड़ी कोही के लिख दियबे, तुहे बर्बाद कइके तब छोड़बे। अब बताओ जिज्जी, लिख देहैं तो लिख देहैं, उनके हुए, का करे धमकियावत है ओका खत्ती? जैसे अबहीं कमाई के लावत है खाइत है, वैसे तब्बो कमाई के लइहें खाबे। हमें का मिलत है खेतवा में कि बताओ, तू ही बताओ जिज्जी, तू ही दोनों जनी बताओ ई। हमें आ तक सुनियो कि कुछ गन्ना बिकान हुए तो मिला हुए चीज गहना, या का ना है धान गेहूं तैयार भा हुए तो हमें खत्ती कुछ हर हबियल बनवावा गए हुए, या कुहे घर में रहत रहन, चौका थरिया करत रहन, तो उहे खाना मिलत रहा पेट भर, बस उहे जानित है जिज्जी, और हम कुछ जानित वानित नहीं है। लेकिन बस बतिया बोलत है कि अब ऐसे जाई के सीधा करे जब लागत है जिज्जी, बताई तो है, बड़ा दुख भा हमें ई कुल कहिन जब कि जाई से खेत बाड़ी लिख दिए। अरे जाए लिख दिए दादा, छुट्टी पाई हमहू रोज रोज के धमकी से। दुई बगल्ली खेत लिहा अपन हरदम उड़ाए रहते है, यही दुई बगल्ली खातिर न जानी कितना रुपया कमाए कमाए दिहिन कुल लई लिए थे, मालिक बना फिरत है और तनी पर पूछ लियो तो झूठे रिसियाई जाते है। का करे हम उनके खेत बाड़ी दादा? हे भगवान, हम तौ जानत रहन हमार बूढ़ई खैतड़ी ही, तहार बुढ़ऊ तो दादा और आगे निकरे। हे भगवान हो, मने खेतवा केहू के लिख दिया है कहत है, तब हो दखिनहा, तब का होई जब खेतवा लिख दिया है? तब तो तोहरे खेतवो ना रह जाई एको बिगहा। तू दखिनहा उदास ना हो, ठीक है? सीधा सीधा जाओ, खाओ पियो आराम से, और चुपाई मारी के आपन जौन काम धाम होए तौन करो। बड़ा खेत लिखे वाला है, ऐसे खेत लिख उठत है, धमकियावे दियो, कहूँ न लिख जाई खेत उत। कहत है तो कहीं ना रही है, और करहू जइहें तो उतना सब पागल नहीं बैठा है कि वैसे जइहें कहीं खेत लिख लियो, बस लिख लिया है। अरे उन्हें बहुत मनई लागत है, गवाह सवाह लागत है, इसे थोड़ो खेत लिख जात है कि इसे जइहें बस लिखा चलाई है, बस तू तो का ना है एकदम रोडे पाई जाबू, तोरे खेत बाड़ी न रह जाई, घर दुआर न रह जाई। टेंशन लिए कोनो जरूरत नहीं ही, उदास ना हो। हाँ दखिनहा, उदास ना हो, जाओ, कोनो बात नहीं ही। अरे रोज रोज बूढ़ा तहर बोलते रही, हमरे बूढ़ा हरदम पुन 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 किहन रहत ही, तो कौन ऊ है? जैसे बूढ़ा तैसे बुढ़ऊ, उन्हू सही लियो दुई बात, वो तो कहियो कहियो उधिराते हैं, अपन उधिरान है तो अपन सहो, जाओ कह दियो खाए पिए तो खाए लिए, नहीं अपन खाए पी के चुपाई मार तुहू बैठो, का करे के तू? हे जिज्जी, कवन मेर जाई खाई पी? अरे दादा, वो उधिरान है, छटक के मशीनिया पे जाते, छटक के घरा आवत है, छटक के मशीनिया पे जाते है। अरे हमरे जौन पनिया वाली मशीनिया ही और धनवा कूटे वाला वो लगवाए बाटिन, वो है दौड़ के जाते है, दौड़ के आवत है। ओकरे बाद ही महिया का कहा जात है, एक बात कहते जाई थे लिखे, जाई थे लिखे, अब वो कान नहीं दे जात है। अतः एक तो इतना भयंकर बोलत है, बताई थे कि जैसे वो बोलत है ना, लागत है कनों शीशा परत है, खर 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 खर। यही के नाता तो हमार नहीं मन कहत है घरा जाए का। ठीक है, ना जाओ घरा, खाए वाई हूँ नहीं, ना खाए हो तो चलो हमरे खिया खाई लो, रह दियो, जाबे ना करो, अपन संझा भरे में जाओ, चलो अपन रहो। हे दखिनहा, जिज्जी कहत ही ना खाए हो तो जाओ खाए वाई लियो, अपन रहे ही संझा तक। और हम तो चली थे भैया, हमें कुछ काम है, चली करी धरी, नहीं तहार बुढ़ऊ बुढ़ऊ है, हमार बूढ़ा शुरू हो गई है ना, तो चार छह दिन ना चुपई है। और हमार एकदम से बताई तो है, जिए दुश्वार कइ दे हैं। नहीं, नहीं, तुहू ना उधरी आओ, ठीक है, तू जाओ आपन, और दखिनहा रहिहैं, चले खाए पी लिए आपन, रहा संझा तक यहीं हमरे घरे। ठीक बा जिज्जी, चली थे तब, हाँ, गोड़ धई थे जिज्जी। खुश रहो, खुश रहो ललका। चलो ठीक है, काल्हि आयु तब फिर मिला जाई। ठीक बा जिज्जी।